लाल किला। पिलाली, हियाँ तोका लाल किला दिखाई, भाग हियाँ, बंद कर स्कूल, बंद कर। और मैं मारा कुर्सी तार टूट। लड़कियों सब जने आ गया, हाँ? Yes sir. चला ठीक है, आओ पहले प्रार्थना कर ले जाता हूँ। बरसाती तू ही ना आवा करावा। सर जी, यादव नहीं ने। आवा कैसे ना याद, आज मस्ती ढील करी सब। खड़ो, खड़ो। लड़कियों सब जने लाइन में लगा, लाइन से रह एकदम। हाँ, लाइन से। ना बहन को दो तोड़ा तही। प्रेत, 20 ग्राम। 20 ग्राम। 100 ग्राम। 100 ग्राम। कामजोर। जाके ट्रांसफार्म। आज भर ढील। ओढ़ी जाने छील दा। ये पढ़ बे, ये पढ़। अब का भाई, ये तो का पढ़ाई जाता है? सर जी कहत रहे भुलाई गए तब हम। जोन याद रहा। बैठा, सब जितना जने हैं, सब जने गधा। तो हाँ, सबे घरे वाले फीस देत तो हाँ, डांगड़ा का जान लइहे कहीं का पढ़ाया। हियाँ लाई लेबू मोबाइल ले, और निकल जाबू पढ़ा, हियाँ ऐसे लागत बा कि सब वही मोबाइल में तो बा, कॉपी किताब के कोनो जरूरत ही ना बा। ठीक है, सब केहू कायदे से पढ़ाई करत जा, चला हाजिरी बोलत जा। Yes sir. चला पहले लौटन। अहिर सर। का बा अहिर? मनाई के ना बैठ गया। यस सर बोला जाता है, यस सर बोला जाता है। बैठ। सबसे ज्यादा गधा तही ना के जान ले, मैं जितना लड़के बाटे। बरसाती। बाटे सर जी। बाटे? अरे मतलब सर, का भाई? पढ़ा लिखा था, बैठ, गधा। सर जी बताओ तब जानबे। आज तोका नवा नवा पढ़ावत ही। अरे सर जी भुलाई। घरे तोरे यार कोचिंग अलग पढ़ाई, स्कूल अलग पढ़ाई। सर जी पैसो लेते। पैसो वाली दी मारे बरे का? सर जी नाम बोर देता है तो जान ले। चला ठीक है, तनी मनई हो जा, एकदम गधा गधा यार, तू सब तो आज बताओ तो घरे वाले पैसा डाला है। फीस बढ़वा देंगे। मुत्तन। Yes sir. देखा, सबसे संस्कारी लड़के हुए बा। बाटला। जय राम गुरुजी। ये ननका हुआ, ये बौनी, बौनी है, इन्हन काज नहीं का बा, इन्हन के सारन का। सबके सारन के नाम काट देता है, जो यहीं बैठे, बैठे देखा, हाजिरी ले ली बस जाए। ओकरे बाद आ जा निषाद। हाँ सर जी। ना आया यहाँ? हाँ, हाँ। यार, कितना दिन से गए हाजिर रहा यार, इनके लाइनिये से पूरी पन्नों में गए। जी, हमका पता बा, वो कहाँ बा? कहाँ बा? हाँ, जहाँ लोग का तो क्या हमका पता बाटे। मतलब फिर स्कूल ना आवत है? स्कूल ना आवत है, घरे से निकलत है। हाँ। और स्कूल में ना आवत, ओके अड्डा हमका पता बा। हमका बताया भाई। बस ठीक है, सब चलो ठीक है, खलीफा। Yes sir. ठीक है, ये लड़किया एकदम संस्कारी बा। चला ठीक है, ओका भाई, ओका भाई हम बोलवावत ही, और तोहन के लिए आए का वक्त पड़े, ओका जान लिया। ठीक है। ठीक है, एक काम करा, तू जा, और खलीफा के लिए आ जा, और ओका लेके आओ फन से जल्दी से, फट से लावा। ना होता। शांत, एकदम शांत, एकदम चुप, एकदम चुप। ज्यादा हाँ। मोबाइल ला, ला, चार आदमी का जमा कर, मोबाइल दे। चल तो एक तोरे बाप के देत मोबाइल। तब कहिए कि मेरे बेटे को पढ़ावत है, आवत जात ना कुछ। अब तेरी छोड़, छोड़, स्कूल छोड़, छोड़ भाग गया है। चुप एकदम, एकदम चुप, एकदम चुप। चुप हो जा, बहुत मरी गुरुजी। एकरे पहले कहाँ पढ़त रहे बता? आंगनबाड़ी में। आंगनबाड़ी में कौन स्कूल है? आंगनबाड़ी होए। अबे तो आंगनबाड़ी के दिले उसे होबे कहते हैं, खिचड़ी बुकनी खाए खाए वैसे भाई जाते हैं। अच्छा चल ठीक है, शांत रहो, चल जौन पूछे थे ओका बताओ। चल खड़ा होके राष्ट्रीय गीत सुनाओ हमका। आज भर ढील दा ढोढ़ी जाने छील दा। बैठ, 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 बैठ। हाँ, साले। बैठ, ये सिखत क्या है? ये फिर ये छोड़ सिखत क्या है? एकदम नालायक इनके, एकदम नालायक। भाई क्या सब किनारा कौनो को न मिले का जान ले, सब एकदम बेकार रहा। बैठे रहता, आज चल तोरे घर शिकायत करी तो। तू खड़ा हुआ, तू एक ही हम चलो, हमारा एकदम आनंद हो जाएगा, जान लिया। बहुत बढ़िया गाना याद करे ही। एकदम मस्त राष्ट्रीय गीत सुनावा। सुनाई? हाँ, देशभक्ति गीत सुनावा। मछरी के जैसे तड़प जवानी, रउआ से पिया हम साच कहतानी। एकदम नालायक हो गया, एकदम ये सारे एकदम बता। गुरुजी, माफ कर दे, माफ कर दे। ये पढ़ावत है। गुरुजी, अब ना होए, अब ना होए, गुरुजी, आइंदा ध्यान देब हम सब, माफ कर दे, गुरुजी, माफ कर दे। सब नाम काट निकाल देब स्कूल में, क्यों ना रखा? अरे एकदम नालायक हो जाता है, बाप महतारी तोहार कहीं ये पढ़ावत हैं। मोबाइल का साला चल गया है, पूरा देश बर्बाद कर दे बा। सर जी, आपो ले हैं मोबाइल? हम गावत ही ये सब, हम तोका ये पढ़ावत ही रोज? सर जी, देखत ही। सवाल जिन करे ढेर के, तोका बता दिए थे। गुरु जी, हम ठीक है, सवाल करे मारबो करी। कहता हाजिरी वाला पन्ना हेराइ गे साला मारत मारत। भुला गया तो तोले। घर समझे है? चल बरसतिया तय गाओ। अब बढ़िया गाना गाए अब की। ठीक है गुरुजी। तार करेजो एकदम हरियर हो गया, एकदम तर हो गया है मैं। हाँ, पियास लाग गया, पियास बुझ जाए। 2 कट्ठा जमीन दा। अपना बहिन दा। 2 कट्ठा जमीन। ये ससुर बहिन बांटे यहाँ। गुरुजी। का गुरुजी? जान ले भाई, हमार मूड एकदम सनक गा है भाई। हम भाई स्कूल बंद कर, ताला मारी, सारे चाबी रुआ के भाग जा घरे। गुरुजी, गनो इससे आवत का करे, गनो गावत हा, तू क्या गनो सुनावत, गनो सुनाए दे। देशभक्ति गाना या, अब का या तू सिखावा? गनवा आवत तबे गावत हा, तू ही तो क्या सुनावा गनवा? गनवा आए बा, अपन घर सुना करें, और अपने दादा रे सुनावे। तो जन घरे बाटे। और स्कूल में जौन संस्कार है, वही करें। ठीक है, फिर जौन गुरुजी का तो मान ले। सब केउ गधा हो गया, एक के साथे एक, हम वही के जानत रहे, लेकिन सब वैसे हो गया। हम बहुत नीक लड़के हैं गुरुजी, जान ले। तो जानत है तो उसी नीचे दुनिया में क्यों ना हो? हाँ, बहुत सही कहा तू। खलीफा। Yes sir. भैया, तोहिन सुनावा यार, तोहिन सुनावा, तोहिन सुनावा था, तोसी नीक गाना क्यों सुनाई ना पावत। हमर दुनो बैलून। साला धुक धुक करे, धुक धुक करे, हमर दुनो बावल ऊपर। तोरी डाल एक जने खड्डे का जान ले, अब हमको जानते ना है। गलती हुई गुरुजी, गलती हुई, गलती हुई। क्यों ना सुनाओ क्या कुछ? बैठे रहे छिन। आज छुट्टी न करब। काहे गुरुजी? आज 8 बजे छुट्टी होई, 4 बजे। बहुत टाइम हो गया तुम्हारा। भैंस लेके आवा करा, ही चरावा करा। गुरुजी, हमसे धान लगावे का। ई लड़का के है का? आज हम पहली बार देखा था ही। गुरुजी, हमरे बुआ के बेटवा है ने। हाँ? हमरे बुआ के बेटवा। तोहरे बुआ के बेटवा है, तो हियाँ का करे आया है? अरे गुरुजी, अपने गाँव में ना पढ़त वढ़त ना रहे, बस घूमते रहे, लफंगाई करत रहे। कहीं चल स्कूल दिखा ले, जो हम पढ़ी थे, कहीं बहुत बढ़िया स्कूल है। गुरुजी, पहले आड़ी बाड़ी पढ़त रहे। ये आड़ी बाड़ी पढ़े चाहे जहाँ पढ़े, हमारे स्कूल में इनके जगह नाहीं बा। हाँ गुरुजी, सर भी। आपन तो फीस देइन पोइए, तो उन्हों को लाए, हमका जने पढ़ाऊ बकेल लाए। गुरुजी, फीसिया पूरा देवा। चला गुरुजी, तहा ना सुनिए बात, बतिए बस। आज तो लिया है, लेकिन आज बाद लिया कि ना आया, ठीक है? ठीक है। बता देते अकेले आया। ठीक। जैसे गुरुजी लिया आई तो? ना लिया आया, ना तो ये पूरा देवाऊ हम। डबल फीस लागे। डबल देवा देब। चल देवाया फिर। ठीक है ना? उतने ना बैठे रहे। ठीक है, ठीक है, लिया हम आउब। जौन पढ़ाबो। जैसे लिया आई, तहा बात है ना सुने तो? ना सुने तो? हाँ। और अच्छी बात यह है, हमका पैसो मिलबे करे। ठीक है गुरुजी। ऐसे ऐसे के देला लायक जे बाहिर रहा, जेकर देखात ना होए। हमसे कोनो मतलब रहा नहीं। बहुत जाने पड़ा। लावा करा, फीस देवा करा बस। ओमे से हमहू का आधा परसेंट दे, है ना? ना, आधा परसेंट। चला, ठीक है, पढ़ाई की बात करत जाला, क्यों तनी तनी दिमाग सबको खर्चा करत जा, पढ़ाई लिखाई ध्यान दे। अब आइने समय उम्र है, नहीं का करत जा ब्या। हाँ गुरु, सही कहा था। अच्छा, ये बतावा, लाल किला के के देखे बा? हम, हम, हम। कहाँ बा? खड़ा ये सफेदवा बाढ़ के गुरुजी, नहीं तो वहीं देखात तो रहन है, वहीं रहन तो लाल किला। फिलहाली ये तो का लाल किला देखा है, भाग ये बंद कर, बंद कर। मार, मार, कुर्सी तार टूट जा, जा, भाग। आओ, ले जा, कल से मार।